न घरे के, न दुआरे के, कतौ उनका ख्याल खबर आइए ना है ना। जहाँ मर्जी चला जाइए, मेहर गुलम्मा वाला काम आए, चाहे वही मेहरारू के जौन अटे लुकान रहा है साड़ी में, चाहे ससुर के नाती जौन करता करे। बेटा आई जाए तो बताई उनका, हम सारा उनका ससुरारी वाला निकाल दी। किसी काय, काव काय, काव न काय, के आया माँ सुने वाला। ससुर के नाती कितना समय हो गया है, इनका जौन अटे आवे, जौन अटे रोजिन ना होता है। बाबू, मम्मी, बाबा, मामा के कब अइहैं? तब अइहैं, जब तोरे मामी मामा रे छोड़े तब तो आवे। ओकरे बाद में कौरा कूदा यहाँ, वही सोचता चली खाई, वही रही। हम तो कहते फिर अपने मामा से कह देता कि ईंट इनका सबका दई देते। सारे मारे नाश कइ देना मार नाक। तोहार बाप, तोहार माई बहुत कसाई है। हाँ, का जनी कौने काल में बियाह करे के मारे कोई डाइन कुछ कहा है। जा, जानता जा, हमरे झोरा में रखा है बिस्कुट, जा खा ले, जा। जा खा ले, तोहार माई बाप आ ना, तोका खुआए ना देइहैं, हम जानता ही। जब तक हम जियत ही, तब तक खा ले। नहीं वो सारे कुछ नहीं। तोहार माई गुमनी, तोहार बाप गुमना। जा सारे। यह यार, तोहरे माई जौन है ना, अपने मन के हैं, ई नाहीं चली चली घरे, ई का कौनो बात नाहीं ना। जब देखा तब एकदम वही ससुरारी में जान पड़ता, इहाँ जनम ना बा, वही जनम बा। हाँ, हम सब ना पैदा करे, इनके बूढ़ा पैदा करे। पूरा गाँव भरे में नाक कटा देता, जहाँ मर्जी तहाँ जौन अटे, न लेना है, न देना है, जहाँ मर्जी तहाँ जा। गाँव वाले पूछते हैं, "फलाने लक्कू चंद बा?" जहाँ जहाँ जात हाँ, घर दुआर बा छोड़ देब, एक दिन समझ में आई। पैसा पाई गया हाँ तो का कोई बोलते नहीं है। आज चली बा पैसा ले लौटब ना कुछ। यही मारे हुए। ससुर के नाती घरे देखाई नहीं पड़ता। कहो, कहाँ गए? बताओ तो। का कही हो, कुछ कहत नाहीं बनता है। हाँ, ई टैया, ओ, का काम आए बताओ? 15,000 रुपया दे रहे, का थी, कहने खतवा लौटावत ही। अब देखा बेटवा, अभी अब भाई देखा, अब पैसा कौड़ी के विषय में तो भाई हम ना कुछ कह सकित आए। और कब दे हो? ए, ये 15 दिन का कहने खतवा लौटावत ही, हम पैसा मांगे चला, हमके तुम्हें दिखाना, तुम्हें मिल ली। अरे, जौने किस्म के आदमी यहाँ काहे के ना चाही, 4 दिन हो जाए, ससुरारी में जाए, कौरा कहत हाँ, हाँ, लौट के नहीं आवत हाँ। गोहूँ मा देखता लाग गा एकदम काटे पर। वो तो ठीक है, हमारा कैसे कम हुआ पैसवा का? अब पैसवा भाई होना इसका भाई, अब हम तो भाई ना जानी। अरे बाप तू या तो तुम्हें दे सकता है ना पैसवा। अरे बाप तो वही है, लेकिन अब का करी, बाप ना वही, उनके लिए हम पाप है, ये जान लिया, और कुछ ना कहा पाए। तो का करी हम, पैसवा कैसे मिली फिर? उन्हीं जाइए तो उन्हीं से अपन ले लिया जा रे बेटवा, हम नहीं जाई भाई पैसा वैसे में। हमको पैसा अच्छा है। देखा भाई, फिर को ये, फिर ये समझ लिया, हम ना ले आई, उनसे अपन ले दिया। आए ससुरारी गाँव जब आवा, उनसे मिला, और उनसे लिया। कब आइया, पता ना कब आइया, तू आज हमके तू ही नहीं देता पैसवा। देबे तो हाँ, गोड़ हाथ तोड़ के भूसा कइ देबे। देखा बेटवा, हम बता देते, देखा, अब भाई को जाए तुरंत ये जान लिया, गोड़ हाथ तोड़बे, काहे के पैसा लिया, पैसा लेबे। हाँ, तो पैसो तो मांगे आई, पैसो देबे तो ठीक है। हाँ, तो जब आइए तो वह ले लिया, हम पूछी ले आ कि ना ले आ। अरे ले आ, तबे तो हम आई कि मैं पागल कुकुर काटे हम चला आए तो दुआर पर फर्जी। नहीं, वो बात सब ठीक आटे, लेकिन देखा भाई, आइए तो हम कह देबे। नहीं, पैसा हमको चाहिए भाई। हाँ, तो ले लिया, अब हमका का बताइ दे रहे, का पैसवा? एहन तात बेटौने। अरे, आएन तो आइए, बेटवा का हुआ है ना, अब कुछ कहत ना बनता है, ये जान लिया। हमको भाई पैसा चाहिए। हाँ, तो वही तापा ले लिया बेटवा जाने। और सीधे सीधे जो नाटे वो भाई, देखा रंगबाजी ना है, हाँ? ठीक है, आए, आए आपन ले लिया। ठीक है, जा। दिन बताओ, कौन दिन आई फिर बतावा? हम कहती कौन दिन बताई हो, कौन दिन बताई, हमका ही बतावा। तो उनका दे, हमका दे, हमसे कई दिन पूछत। अब पैसवा लाए तो का कहीं मांगे तू ना जाने का कहती? आए? पैसवा लाए ने का कहीं बाबू बीमार है हमरे। काम बीमारी हो? उन्हें कहें बीमार हम बाबू। हम ना बीमार, हम बीमार कबो जिंदगी में होबो ना करब। हम कौरा काहे के ना जियत है, अपने मेहनत के खाए है, हम ससुरारी में एक दिन ना खाए कौरा। ये हमरे बूढ़ा जियत रही, तुरंते जौन अटे, कबो भी होए, कहाँ देखा भाई, अब यहाँ लिया का आया, तुरंत भाई, भाई चला, चला, तुरंत आधो घंटा ना लागे। जल्दी ना बाबू, जो ना। वो वहीं बिगड़त हुई है। बिगड़त होबे करी है, चाहे पहुँचिए घरे। आई ये बता दा ठीक से का कहती, पैसा इधर से दे दिए, नहीं हाथ गोड़ को तोड़ देबे। हाँ, आया लाई ले आओ, पैसा ऐसा नहीं बना है, पैसा लेबे गोड़ हाथ तोड़े वाला ना होते हैं। हाँ, तो इज्जत से पैसा दे दिए, हम जाते हैं, का कहती। ससुर के नाती, हमका अब कहीं कुछ कहे के नहीं बनता है। का सारे का हम एकदम समझाओ, समझाओ तो हार जाता है। का जनी कहाँ कर्जा काहे बा, गुलामी करता है, कुछ कहत नहीं बनता है। जौने यारी देखा तौने यारी कर्जा कहाँ है यहाँ, जौने यारी देखा तौने यारी कर्जा बरत बरत हमार बुढ़ाई आइगे। गाँव है घरे में। चल, चल, जल्दी उतरा, उतरा, जल्दी। काम कर, चुप रहो, चुप रहो, चिल्ला जिन, चिल्ला जिन, बाबू गा हैं अंदर। खाना वाना बना, बैठ जा जिन, रुक, बताओ भाई। हाँ भाई, चार गारी देबो करी। गा हैं घरे में। काम कर लो भाई। ये देख के। जा, जा देख के बाबू का करता है, ना जानता है। ना भाई, हाँ, बिगड़ गई। आ, एक बार मान लो उल्टा सीधा बोल, जा, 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 देख क्या हो, हमको बताए। का है, देखा का हो। अरे, अरे यार। कब आया? जिन पूछा कब आए भाई, हम का बताई। अबे चले आवत ही, जानता है? हाँ। ये ससुरारी बहुत ज्यादा, कौनो बात है का? यार, कौनो बात ना भैया यार, आपन मेहरारू गए रही ही, गत रहे लिया आवे, लेकिन का करी, मोक तो कमवा हमका देखे के है। मिले का हो ससुररिये में? गद्दी नहीं बतावा, चार चूल्हा आग मिले हमका बतावत हा, गद्दी मिले बतावत हा। हमरे मेहरारू के भायो वहाँ, ऐसा जिन सोचे जौन सोचा जाए गद्दी पाई गई है। हाँ, जात है तो बहुत ससुरारी। जाई न यार, मेहरारू वहीं भैया, मौक देखे के है हमका। हाँ हो? कहाँ है आजकल, पता ना लागत क्या तोहरो? यही तो है। कहाँ? का हो, ये बतावा, का हो, सुने यार, तू अपने ससुररिया के रहा यार, हुआँ इज्जत उज्जत हुई है का? ये कहत रहन। सुने है ऐसे गौना में और का हम कहत ही, उनके राम सुमेर के नतीजा हमसे बतावत रहन कल। हम कहे, "ठीक है, मिलिए जल्दी।" तुम्हें पूछे लागे, और ठीक है, हाँ? हाँ, एकदम ठीक है। अच्छा, ये बताओ। हाँ। बाबू को अपने डरात है बहुत का है? अरे यार, का बताई यार, बाबू के यार भैया हम बहुत डराई जानता है, अगर न डराई ना, हाँ? वहाँ होता है यार, बोला जिन भैया हाथ जोड़ते ही ना तो उल्टा से जिन बोला ना भाई, हमार जीव खा दी है। हाँ, हमारे ऊपर खिसियान हो है, तो का बता दी साफ बात। बोला जी ना। का बा? आजा कौरा। हाँ बाबू। आजा कौरा। ई बतावा हमका, ई हमका इतने बताया, खड़ा हुआ। घरा दुआर वो कमो के करे हो? हैं? के करे? हाँ, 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 हम करब, हम, हम। हाँ, वो तो हम जानते ही करब्या। कब करब्या? आषाढ़ में का? आषाढ़ में काटे का गोहूँ? हमका ई मतलब बताओ, आषाढ़ में काटे? हैं? हमका ई बताओ। बाबू, बाबू, अरे, सुन हमार बात क्या? का तू? भाग चला, भाग। सुन हमार बात। का काका? तू सब इन्हीं जैसे यहाँ का नहीं काका। नहीं काका। हाँ। ये तो हम तो देखे आए रहन, बैठे रहन, वैसे चला आए हैं। अच्छा, ठीक है। हम डेराई गए, हम कहे मारे जाता हमका। नहीं, भाग नहीं। गया भाई। आओ चली। ओ, बहुत आड़ हकावत बूढ़ऊ। आत ही। हाँ। बैठा हियाँ, कहो लक्कू चंद, हाँ। ससुरारी में कई दिन बीते, अरे, हमका ई बताओ। बाबू, पहले बात नहीं, नहीं, सुना। कई दिन बीते? पहले बतिया सुनबे। का सुनावता? मैं कहा था ही सुनबे। हाँ। आवे ना देत रहन हमरे सार। का करे वो रोक ले? अरे बाबू जानत ना ना। सुनो पहले, पहले बात सुना। बिगड़ा जिन तो बताई। बाबू हो, खेती तैयार रही, एकदम गेहूं पाक चुका रहा ने। हमरे सार, हमरे बुढ़ऊ, हाँ। हमरे जौना सर, जौना सरहाजू आ रही, कहीं जौन अटे की, मेहमान तनी की कटवा लेते तो बाबू का करे, कटवावे लागे है, एक मारा लेट हुई है। खाबे कहाँ? हैं? खाबे कहाँ, हमका ई बताओ। इहाँ खाबे, कुआँ खाबे? अरे, अपने घरे खाब और कहाँ खाबे, बताओ। तो आपन कब काटे? आपन कब काटे? ई बताओ हमका। आपन कब अरे, आए ही ना, आए ही कटे। जौन हो सके कटे बाबू। कैसे कटे, हमरे नहीं समझे में आवत। अच्छा, ई बताओ हमका, पैसा कैसे आ ले आ? हाँ? हैं? कैसे 15,000 रुपये ले आ? हमका बताओ पहले। मतलब तोहरे काने, खबर लाग गई? खबर नहीं लाग। हाँ। यहाँ रहन हमका धमकी देता है, कहता है पैसा नहीं देना है, बिना गोड़े हाथे कह दे। का अबे हमका जनबो ना करतन नहीं। मतलब लेत की जौन अटक क्यों ना जाए, देत की दुनिया जान जाए। ना देब अगर चारों कह दी गई है बाबू, पहले बात सुना। अब के बीमार रहन? के बीमार रहन? के कैसे बीमार कह के ले? अरे बाबू, झूठ बोले रहे, तोहिन से, तोहिन को बता के ले रहे। दई देब उनके पैसवा हम आज बिहान मा। और आवे से इनकार कर दी, पहले बात सुन ले। तोरे पतो रानी। कहीं जौन अटे, पूरा मड़ाई उड़ाई हुई है, तबे उबे, दुई खेत मड़वा के आई ही। आवत ना है ना, अब जाब ना लिया, चाहे जौन हुई जाए। वही कटिया ले लेता दूरो परानी, कटिया ले लेता, उठाई काटते, काटते, उठाई राते आषाढ़ में। छोड़ा माँ पीछा। एक लड़किया आज नान मारे खाओ पिए सोचा, दूनो जने खाओ पिए सोचा, खाओ, खाओ। सोचे तो वही। कब? कब सोचे बे? यही चलते ही बनौबे। अब का बताई, हमरे समझ में ना आवत है, बनउबे। चारों ओर तो कर्जा का, हम चली कर्जा भरी। अब गोहूँ चाउर काटे के होए, जब कटिया लागे, चाहे जब लागे सीजन, तो ससुरारी में काट्या। ठीक है, आए ही ना करबे अब मजे मजे। ना चलते चार ठी मनई कइले, ओमन का आवा है? पैसवा के दे, पैसवा के दे? तू। कहाँ से? जौन कमाई रखे है पुरान। कमाए के धरे यही चली सब लुकवाए दी, तो घर दुआर सब बेच दी, चलता चलता भीख मांगी का तो दूनो जने। ना नीक लागे काऊ? ससुर के नाती मारे यार, तू जे तरह मा गोड़ ना। बाबू, कुछ बनाए है? बनाए तो आई। भूख लाग गया, खाए के ना चला ही। कुछ बना नाहीं ना, चुपचाप चला जाए, कुछ बनाई ले। अब अगर यहाँ राई को है, तो हमरे यहाँ रहा, ससुरारी में गोड़ परा, तो गोड़ कट गए, वही टाई रहा। कह दे अपने बूढ़ा के, जा। चला ठीक है, जाती बनवाए। जो उबिया गया है जिंदगी से। उबिया जाबे करे, उबिया जाबे करे। जे तोरे करतब नाहीं ना, तो उबिया जाबे करे जिंदगी। जौन डायना रखा था, भीख मांगबे। जा ससुर के नाती, हम चली खेते बताई।